यहाँ आवा तनी बगलिया बैठा। अरे का बगलिया, यहीं रह जा। अरे चुप सारे, बाप आई सारे। तो का बताओ, यहीं रह जा ना। दुल्हन यहाँ बैठा तू। देखा ललैया का बाबू, ललैया के देखा था, बहिने शक करत है तोरे ऊपर। अरे सारे यह डंडवा तोरे भाई में डाल दे सारे मुँहा में भाई। सारे जितना हरामी है सारे, कदा नहीं कदा। बाबू, हमका तो कबो ना कहे, बिट्टी आवा बैठा खटिया। राम के मर्जी भैया, समय समय के बात बा भैया, दुआरे दुआरे तब तब बरत रहे। लेकिन सारे आजकल के लौंडी सारे मेहरारू लैला सारे रजाई में घुसरा रही है, बाप बुढ़ा के सारे ख्याल ही नहीं। अरे राम रे, गजब ठंडी बा। अरे पुरखा भैया, जय राम। राम, जय राम, जय राम। अरे भैया, तो हाँ भैया, बेटवा बिटिया नालायक। अरे भैया, तो उल्टा निकल गया सारे, हमार नालायक कहाँ भैया? अरे तो ठंडी में तो हूँ टहरत हा। अरे राम, चार दुआरे गए सारे, बुलावत है, दरवाजा बंद करके सारे मेहरारू मन से अंदर कूँ कूँ करे हैं। का करे? दरवाजा में नहीं सारे खोला था, हाथ कांपत है ठंडी में। ठंडी में का करें? तो हाँ बेटवा पतवा भैया लायक रहा सबका इसे दे भैया। ये साल लड़ैया है मैं। हाँ। भैया छिनारम भैया है भैया। अच्छा। अरे राम के मर्जी। तो ठंडी में परेशान है। अरे हम कहे मुलाकात करी भैया। चलो भैया, चला जाए तनी खेतवा दुआरवा। देख हम ना बुढ़ापे में कौन देखिए सारे। चल। अरे राम। अरे राम। अरे दुल्हन, ए दुल्हन, हाँ। का बा बाबू? अरे भैया, तू सबे ठंडी में कमरा में घुस रहा भैया। अरे बुढ़वा बापो के तनी ख्याल कइला, ससुर ठंडी में मरत ही, आग दुआरे जलाए जा, तनी दूसरे दुआरे जात तापत ही। अच्छा। चला बार देते ही ताप ला। ई बतावा ललैया कहाँ बा सा? ललैया का तो छिनारा करत हो, और कहाँ हो? ठीक है, सारे के आदत खराब है। प्रमोद भैया कहाँ बाटे दुल्हन? उहीं कतौ होइहैं दुआरवा। ओ, चला भैया, पहले मिली होगा, सारे बियाह हुआ है, चर्चा कैली, सारा बहुत बेकार हुई है। चला दुल्हन, चला जानती है। हाँ। तनी दुआरे आग हो जलाए दा दुल्हन। हाँ, जलावत है, चला। अरे राम हो। ललई सारे। और मोना, का हाल है? कहीं पहले तो कैसे इतना लेट हो गया? अरे का करी, अब जानती नहीं है, बाबू के देखे होत ना, ऐसे बीमार हैं। अच्छा। का करत रहन बाबू? अरे कुछ ना, गरियावत रहन, पता ना, सबेरे से गरियावत हैं। कमवे से करत होबे का, कमो करत रहन? कमवा ना करत ही, का तो आवा चला, जानती है घरे, हम तू चला भाग चला जाए। काहे अम्मी पापा से कहा? अरे ओ ससुर बुढ़ाऊ, पता नहीं, हमार बियाह कबो करइहे कि ना, कि रंडुए रहा। ना, ही करइहे, पूछा एक दान कि करावत हैं कि ना। आवा चला, हम तू कहते वैसे चला चली कइ लीन जाए। ना, ही हम मर्जी से करब, कदे करावे का अपने पापा का। अरे ना करिहे, चल तू, तू भाव खात। भाव ना खाते। अच्छा, ये बता, खाना वाना बनी कि ना? ना, ये खाना ना बनाई थे हम। जाना था, हमें खाना बनाना ना आवत। तो का हमन के बना खावे के पड़े? हाँ, और ना इतका बनाऊ, बना का? अब 3 दिन मेहरारू पाबे तो। चला, ठीक है, कोनो दिक्कत नहीं। बना ना सकते? पागल या का? तोरे में कुछ भी कह सकी थे। तो फिर? अब चला, चली ये बार तो हम खाना बनाना सीखे। चला, चलो। खाना का, खाना हमें बना दे। तनिक लेट होइ गए आज हम ऑफिसो जाए में। ए प्रमोद बेटवा। का भा बाबू? अरे दुल्हन से पूछे पता लाग हुई यहाँ बेटवा। ए बेटवा, ई बताओ ललई कहाँ बेटवा? अरे ओकरे बारे में काहे सारे के पूछत है? अरे बारे में ना पूछी बेटवा, रही क्या काम ससुर हमार बार पाक गया बेटवा। अरे बार का, हमरो बारवा जौन आज झर जे उनका पूछत है जौन। अरे सारे को सोचा था भैया, जिंदगी के लेके बहुत बड़ा हमका बहुत टेंशन रहा सारे के बारे में जानता है भैया। अरे कहा थे भैया, ये पूरब सैडिया नहीं जोखू भैया के यहाँ देखे है कि दुल्हन भैया। अच्छा। हाँ, लड़की बहुत करतबी है भैया, हम तो सोचा था कइ लिया भैया बियाह बा। नहीं ठंडी में बेटवा लुढ़क जाबे भैया। और ललई के पीरित भोज खाए पहले भैया तेरही बरखी आ जाइए, खा जाइए सारे पेट सोरावा चला जाइए। सोचा था बियाह बा कइ दे भैया। अरे अब ओकर चाल चलन देखा था कैसे है। हम जानत हई भैया, उ छिनारम साहब वही कहा बेटवा। चार आदमी बैठा थी, पूछा थी, हम का जवाब देई? बहुत शिकायत मिलता है बेटवा, बहुत शिकायत मिलता है सारे का। पढ़ाई लिखाई सार पढ़बो नहीं लिखा सार। अबे कल पकड़ान रहा सरवा। हम जानत हई भाई, भुलई का रहनी में सार फंसा रहा है। अरे उ तो हमारे दोस्त ही निकलना है तो इतना मारे हो तो उनका। अरे भैया बता, बहुत बुराई है भैया, जानता है। बियाह से पहले सोचा था ही करा दे बेटवा। बड़ा है भैया, बाप वही तो है, जानता है मर गया भाई। तो है दोनों परान दे मान ला, बढ़िया है, कमात खात है, दुल्हन बढ़िया है। अब देखा सार कैसे लावत है भैया। दुल्हन तो ठीक है, ठाक है, करतबी है बेटवा। अच्छा, देखे है? हाँ। तो ठीक है, सेटलमेंट बैठावा अपन। हाँ बेटवा, करा दे, नहीं तो जानता है। अबे जानता है, चले क हिम्मत नहीं है बेटवा, करिया पकड़ लेत है चलत चलत। ओका जानत ही बाबू। अरे राम हो, तो बेटवा हो, ड्यूटी ना जा, उनका ललई के पता लगावा, जानता है। अतनी मोहारे बुलावा, बात करी, जानता है, बियाह करा दे बेटवा। चलत ही यहाँ। जात ही फिर देखे गौने में कतो गा होए सार। आएगा भैया, जानता है। चला ठीक है, फिर न जाई ड्यूटी? नहीं बेटवा, ड्यूटी जिन जाए। बियाह करा दे भैया, जानता बहुत परेशानी है यहाँ। ई ललैया के चक्कर में हमहू परेशानी उठावे के पड़त है। बस सारे के बियाह कराए दिए बस। बियाह करब तो नहीं करब, नहीं तो ना करब। जो हमारे घर वाले कुल खिलाफ भैया हैं। का बा? कहाँ घूमत है रे? कुछ ना, यहीं करे तो मैं छिलक रही। सारे, वहाँ बुढ़वा बाप पूरा गांव हेरी जाई तोका। कहाँ रहे? अरे का तो मैच लगा, का तो गाना रहा बताया है। अरे तोरे सारे हम रग रग से वाकिफ, मैच खेले तू जाबे? बल्ला पकड़े आवत तोका? अरे देखत करे है का बा? काहे गुस्सान है? चला भाई घर बतावत ही बाबू। गए ना का यार ड्यूटी है? तोरे चक्कर में नाही गए। चल घरे। हट। अरे राम हो। बनी रहे दुलहिन भैया, खटिया उठिया बिछाए हैं। एठी सार नालायक निकल गया है सार। अरे राम हो। गोड़ मीजे बजा सार तोड़ डाले गोड़ हराम। अब परमोदवा के भेजे सार एक, वो बहाबिंद होइ गया है सार, बियाह होइ गया है जब से। कहे सारे ललैया के लियाए आवा। देखा सारे का, समय के साथ सुखवो खतम होइ गया है, राम के मर्जी। अरे राम हो, नाती पोता खिलावे के उमर में सारे, अकेले सारे जिंदगी बीतत है। पुरखिन जब से चली गई, जान ले एकदम जिंदगी हमारी एकदम कष्ट में कटत है भैया। अरे ललई के चल सारे। भाई। का बाटा बहुत आया है, ढकेलता है। का रे सारे? बाबू, हाँ। ई तोहार नाम तो बोलते है सार, हमरो बोल जावत है। अरे सारे, तू दो तीन दिन से सारे कहाँ बेहाबिंद होइ गया, ससुर घूमत है। कहाँ करे, कतो ना करे। ससुर दुलहिन हुआँ चली गए, नैहरे चली गए ससुर। ये बेचारू कमात हाँ, चार पैसा कमात हाँ ससुर। आ तू ससुर इधर उधर गाँव में ससुर घूमत यहाँ सारे नालायक चला। बाबू कहती मान लव मैरिज करवा दे। ई का होत लव मैरिज रे भैया परमोद? एका कहा कहाँ से लव मैरिज भैया? जौन ससुर करत हाँ। का बा भैया, ई हमरे सबके जमाना में नहीं चलत है भैया। लिहाड़ा होइ गया, लिहाड़ा। तू का बा रे लव मैरिज? हिंदी में बताओ सारे, हिंदी में। अरे जैसे एक दूसरे के प्यार ना खाते, जैसे होत है। अरे सारे प्यार करत हा सारे। ए बाबू रहा दे, महाराज जी, ए बाबू रहा दे। ऐसा ना करब, रह। ये मुँह में सारे डाल दे, सारे निकले का कहूँ और से सारे हराम खोर। बियाह करा देना, उमर होइ गया है, बताओ तो, हाँ? अच्छा। अरे नहीं के सारे, हमरे ससुर औलाद ससुर हमारे नाम एकदम माटी में डुबाई देबे। केकरे घरे के यहीं रे ओए? हाँ? केकरे घरे के यहीं रे सारे ओए? हाँ? ओए झिंगुर की नातिन लागे। झिंगुर के नातिन, अरे सारे तोहका सारे मारब जवन कंठा ससुर यहीं गिर गया रे। ता ससुर पूरब सारे, सारे बियाह ताही करत ही सारे, तू लव मैरिज करत यहाँ सारे, डंडवा लाव सारे के डाल के सब निकाल दी सारे के। भैया प्रमोद। का करबे बाबू? एक सारे भरोसा नहीं है सारे, एकदम बेकार आदमी है। नाम हमार डुबाए दी सारे। का तुरे हमरे सथवा चलत सार, भट्टवा पे ईंटवे ढोवत तबो। अरे ढोवा देता सार, मोटैया झर जात सारे के। हम अपन मुंसियाना करत रहे, ढेर जगह खाली है। हाँ। और इधर सेट करा देता सारे, भट्टवा पर से कौनो छुट्टी मिलत सारे के, चार पैसा हमरो बचत है। तो का करबे फिर एका? हे बेटवा, एडी सूखल है, उतना चुक गया है। अच्छा, अच्छा। हाँ, दुकानी अब जा, ले आया उधारी, देबे भैया पैसवा होई तो। रहाई दे बाबू, रहाई दे। चला ठीक है, ले आ बेटवा। ठीक है। हाँ। अरे राम। अरे भौजी सुनत क्या? ए भौजी, कानी का करे लागत ही? का बा हो? अरे अब का भैया समझा रहे, मूड खराब कर देते सवेरे पर। का बा तोर भैया तो मूड का खराब करे? हम कहत हई, वो तो बियाह कैले हैं यहाँ पे। तो? हम ठंडी में कहाँ जाई बताओ? मौसम चला जा। अरे मजाक जिन करा करा हमेशा। तो भौजी कहते तो की मतलब जैसे लड़की से हम प्यार करी थी ना। तो? बियाह कैली। आ कैला का हिया? तो उनका समझा लो ना, भरत सिंह बाबू का। तो भाग जा। हाँ, सही कहत। आजकल उहे चलता है, घरे वाले ना राजी हुई हैं, हम तो राजी होब ना, तो भाग जा। काहे ना होबू तू राजी? हम काहे होई राजी? जा तो हम अब देख ले। जा, हट। अरे मोना। हाँ? कहा तो हम बहुत बड़ा फैसला ले ले। का? कि हम तोरे बिना ना जी पउबे। अच्छा। अच्छा। तू कहा था कि बोला। घर वाला मनते ना यहाँ, कहा था चला आवा भाग के बियाह कर दीन जाए। भात के? बियाहवा कइ ले ना, ये मूस के दवाई खा ले, मर जा, जानती है। ना, मूस के दवाई ना खाओ, ऐसे बियाह तुहीं से करब हम। तो अब चली जाए। कहाँ? घर और कहाँ? हाँ, बुढ़ऊ? बुढ़ऊ, वो तो मनते ना, हम तो मनाते कि चला, बुढ़ऊ कुछ दिन बाद चले जाइए। हाँ, तेरा ये जुगाड़ हो जाए ना। चला, चला, चला। चला, अब चलिए। अरे राम हो, जौन नाव बताई है सारे, ये सारे गदेलवा उबियाए हैं सारे, दूसरे के सारे ज्यादा गदेलवा उबियाए हैं। हमारे सारे नाती पोता केहू दुआरे नहीं सारे जाते हैं, लेकिन इनके सारे चिल्ल पाँ, चिल्ल पाँ सारे, का बताई राम के मर्जी। खटिया मचिया सब धोई अपने। अरे राम हो, गजब बुढ़ापी भैया कटत है। हाँ। ठंडी में भैया राम राम करत रही ऐसे। और का हुए? बाबूजी प्रणाम। हाँ बेटे। बाबूजी प्रणाम। कौन है रे ते? पतोह ही। अरे सारे ना देखाई भै ना बरदेखा भै सारे, कहाँ से पतोह रे? बरतियो ताई सारे नहीं भै तो मेहरारू कहाँ से लाए थे सारे चोरकन? अरे बाबू, हमका खर्चा वर्चा ना लागे ना इसे। अरे सारे खर्चा नहीं सारे, अब का बताई तोका, मारे हमारे सारे नाक, अरे वो का डूब गया था? नाक डुबा दे सारे समाज में। एक ही देखा सारे बड़कवा भाई, कम से कम तो सहूर सीखा सारे नालायक। अरे बाबू, कौनो बुराई यहाँ का है, हमें बतावा। ए झिंगुर के नाती यही? हाँ बाबू। अच्छा सारे तोहरे साथे साथे ये नहु बहबिंदी यहाँ। देखा हंसत यहाँ ये। देखा, अगर लड़का होती है, वह मारी देंगे कानमा पे झाम मते। हमहू मारब झन। देखा बकतही करे यहाँ कैसे, देखा बुढ़ापा बाप से ऐसे बकतही। दू रोटी का खवाइहैं, देख भैया। दू रोटी ये ना खवाइहैं, हम इनका खवाउब। हाँ, सारे हमका लगता है, तोहरे जैसे आदमी यही करबे करिहैं सारे मेहर गुलामा। अरे बना ना पोतिन बाबू खनवे ना ये। अरे प्रमोद। हाँ, सब का बाटे? ए बेटवा। कितना बड़ा वो चिल्लाता हूँ। पता नहीं बुढ़ाई दे नहु तो। अच्छा आवत ही। अरे सुबेरवा से कहाँ भाग गए? तो घूम के लेके जाता है। ड्यूटी जात रहे ललैया के चक्कर में, बाबू जाए ना देन ड्यूटी। उतारी ना एका। अरे भुलाइ गए, एक कन्हवा पे लादे लादे हमरो ध्याने से उतर गए, मूड खराब हो गया है। बड़ा तो मूड खराब होत है। का करी, देखत क्या आज के दिहाड़ी छूट गए। बड़ा तू दिहाड़ी लेके आता, बड़ा कमाता है तू की। अरे हमका काहे मारा तू? के मार, चला देखा कितना बड़ चिल्लाता है। चला देखी। ए भैया प्रमोद, अरे दुलहिन देखत यह ललई ससुर का कहि के आवा हाँ? बाप के ससुर नाव करत हाँ, आवत आओ। रुका, आवत हाँ, थोड़ी भैया बताइए ससुर। का बा बाबू? देखा ललई ससुर, इनका ससुर के पूर्वे सैडी ससुर बियाह तय करता है काबिल लड़की। अब पता ना ससुर कहाँ झिंगुर के नातिन लइके आवा है। अरे के आई बाबू? के आई? अरे तहा देउराई है भैया, दू रोटी बनाए खवाए के बजाय तोसी खवाई है। अब ऐसे यहाँ, यहाँ कारा माद कहि के कौने गुण कहिए हम नहीं जानते ही। का रे ललैया? का करी बतावत ये? हम तोसी मजाक करे रहे थे, सही सही ले भगा लाए। का करी बतावत ये? जब केउ करउबे न करे, का करी? देखत यह दुलहिन तू सिखाऊ इनका ससुर का जा मेहरारू लिया के आवा। नहीं बाबू, हमको कुछ नहीं सिखाए रहे, भगवती गाड़ा हुए, नालायक है ये। हमार समाज में कौन नाम रहे भैया प्रमोद? तो हाँ का, तू तो घरे बैठा, हम आपन सोचत है। अरे बात तो तोहरे है बेटवा। कहाँ नमवा जाए, कहिए प्रमोद के बेटवा है तो नमवा हमरो डूबे। ए बेटी, यहाँ आवा तनी बगलिया बैठा। अरे का बगलिया, यहीं रह। अरे चुप सारे, बाप आई सारे। तो का बताओ, यहीं रह ना। दुलहिन यहाँ बैठा तू। देखा ललैया का बाबू, ललैया के देखता है, बहिने शक करता है तोरे ऊपर। अरे सारे यह डंडवा तोरे वहीं में डाल दे, सारे मुँह में वहीं। सारे इतना हरामी यार, सार, कदा नहीं कदा। बाबू, हमका तो कबो ना कहे, बिट्टी आओ बैठा खटियो पे। हे दुलहिन, तू बहुत सही है। तोहार बाप महतारी बहुत सभ्य आदमी यहाँ। ई सार निकम्मा निकल गया बस है। यहाँ बेटी तू बैठा। अरे नहीं, नहीं, जाए क ना है कतौ। एकर सार अच्छा, रह दे। दुलहिन कहते बैठा, कुछ पूछताछ ली भैया, का संस्कार सीखे यहाँ? तू ही पूछ ले, का जरूरी है बैठा हुआ? बेटी, का नाम है, का है? मोना। मोना। भगवान करे भैया लागे ना इनका कबो टोना। हाँ, ये तो सही कहा था। सुंदर यहाँ भैया। नीको। अरे यार, फालतू जिन बोला, बता देता ही। का नीक यहाँ है? ललई, तू चुप रहा। क्या बात है? यहाँ गुण वाली बात होती है, कौनो गुण है कि नहीं? ई सार हरदम वह गलत ही सोच रहे भैया। है तो गुण। वीडियो बना ली थे। वीडियो बनावा थे, कितना पा? इंस्टाग्राम पर। कहाँ बा भैया ई? अरे उहे बाबू जौन ऐसे मोबाइल लेके हिला हिला कमरिया नाचा थी। हाँ, हाँ, सुने ही ढेर गधेला बर्बाद जाता है भैया। हाँ, हाँ। ये बतावा बेटी, कुछ रोटी वोटी बनाए खियाए पाबू कि ना हमका? नहीं, रोटी ना बनाई। तो का करे आई है भैया ये? मैगी बना दे, मैगी खा ले। ए बाबू, तनी हमहूँ खसक जाते हैं, जानता है, छुआ था। देखा सारे का, देखा ललैया का। ई बतावा, हमारे गोड़ मींजबू कि गला दबाऊ? गला, सॉरी, गोड़। देखा भैया, मुँहे पे जौन रहत वही निकलत है। गोड़। हाँ बाबू। कहत ही गोड़ दबाऊ, गलत कहत यहाँ गला दबाऊ भाई। राम के मर्जी। जुग जमाना उहे चलत है। उहे चलत है भैया। हमहू कुछ बोली, तू ही दू जने बोले। बोला दुलहिन, बोला, तू तो बहुत सही आदमी है दुलहिन। सही है, बहुत अच्छा करत है। हमका विश्वास तोहरे ऊपर आय और सब हमका लागत है बुढ़ाई दाई भाई, बुढ़ाई गए भैया, चार लात देंगे भैया। तो बाबू, का करबे? वो बाबू कहती मैं कमरवा कौन आटे जाई, वो जौन है ना का खाली करा दो मैं बेडरूम। वो भुसौला वाला कमरा दे अगर देखो, ना भैया ही दे हम तो। भुसौला में ना सो। भुसौला में ना तो जाओ, छेड़िया जहाँ बांधा जात है। अरे यार, फालतू जिन बोला। तू ही जाओ। अरे लीप उप दे, उ सही होई जाए। हाँ। का हुआ था सुबह शाम में? अब रहा जा, बोलवावा ना भैया। तू ही सो जा, बुढ़ऊ के अंदर आ। बहुत कुछ कुछ करत यहाँ झिंगुरी के नातिन। अब है झिंगुर से मिला था, उनका बताई दे से कैसे नातिन तो आया है। तू बहुत टिपिर टिपिर करता है, तू देखा बात सही है इनके भैया, देखा। बहुत मुँह चलावत यहाँ। हाँ, अब भाई हमारे लड़ाई के ऊपर डंडो चले, लातो चले, जितना इनके मुँह चले उतना हमारा लात चले भैया। हम तो जानत रहे भैया बहुत नीक है, भैया भौजी तू तो कहत रहा। नीक ना, यहाँ देख के बात रहत है। अरे भगवती गाड़ू। देखा भैया, हमका भैया विश्वास आए कि बुढ़ाई दाई पूरा हरदम अंतिम दिशा में भैया तुम्हें रोटी बनाए खाओगे। इनके भरोसा नहीं है भैया, जानता भरोसा नहीं है इनके। इन बनाइए तो रोटियाँ, कहेन? अरे बना देब का, हमें छोट होइया का। मेहंदरा है ये, यहाँ ससुर बनाइए है ये। एक काम कर, घर से निकल ले तुम दोनों। तू दोनों जने? तो होता तू जने कहा था, जौन कनामो कह के आया भैया ये। कितना बड़े हम जाब, हम ना जाबे। झेला तू। झेला में भैया, झेलिया ससुर ललाई। पहले कहत रहे सार लिहाड़ा हो जात, काहे नाही अबे गदेला बा। अरे भैया पढ़े भेजा तो ससुर, जात है रहूंगा। अरे उनके झेलाई के, अब आए ससुर बैठा था किताब खोल के, बतावा रानी पढ़ाई होत है। मन कहा सारे घर का सुधारत ये डंडवा भैया मार दिए का सारे का। रहाई दे सारे का, जवान हो गया है, अब हमका मालूम चला। चलो भैया जा, का करबे अब? हम अब जाते ही। बुढ़ाई ना, जब झगड़ा लड़ाई करे का मतलब है? अब चली जा हम तू। देखा सारे। ए भैया प्रमोद। हाँ। तो उसे सूखा मंगाए रे भैया, लाया? अरे वो भुलाई के बाबू। प्रमोद, मेहरारू समोसा ना भुलावे बाप, बुढ़ापा ससुर समोसा, वो सूखा भुला जावे, तू मेहर गुलाम है सारे। समोसा लाया है हमें? अरे वहीं टांगे है, ले जा तू, बाबू समनवा पूछे के रहा था यहाँ। अच्छा, हमरे बरे चाउमीन लेके चला आया, जाया तो। अरे बाबू, चाउमीन का ठीक है। देखा था बुढ़ऊ? आई ना, डिमांड बड़ा बड़ा होए, चाउमीन खाई है। अरे। लेके आई जी, का हो जाए, लेके नए जमाने कहीं। दांत बाहर आए, चाउमीन खाए वाले। बोला था, का कुछ ज्यादा ऐसे ये चलता है? अरे नहीं दुल्हन आया, कुछ सेवा सत्कार करे दे तो। काम ना है, क्या बताया है? अच्छा, चला सारे तू, चला। हम जाते हैं बाबू। रखा सारे। तू चला चाउमीन बसवा हमका, चला। हमका का, चाउमीन खा सारे, चाहे जौन खा। हमारा तो सारे नाव का डुबाइन दे है राम के मर्जी। अरे राम हो।